अरे भौजी, भले रहू भौजी, कहाँ रहू? सुबेरवा आएन, दुपहर होइगा, आखिर एक्का जनी देखानिउ नाही, कहाँ चली गए रहू भौजी? घर ना रहू, खेते वेते चली गए रहू का भौजी? अरे तो का करी बहिनी, का तोरी ना चैत महीना हमें घूमे के बा, नैहर सासुर करे के बा, हमें तो टहल करे के बा। गए रहने खेते राई काटे, वहीं की आवत है काट के। अब का करी? अब बूढ़ा बलाए रही अपन कि कराई भैया सब नाश्ता पानी, अपन खाना वाना बना हुए, चला खाए लिया। और का बताई बहिनी, हाँ नहीं तो। अरे भौजी, काहे इतना गंभीरे बोलतिया हो? का हुआ, हम आई है ऐसे घूमे टहरे, अम्मा बलाई तो हम आए, हम कहें जाए घूम टहरी आई, का हुआ, इतना मैं छुट्टी ना अपने घरे के जानियो, इतना जौन गंभीरे तू बोले लागी भौजी है बहिनी। अरे बहिनी, एमा कौन गंभीरे बोले वाली बात है? भाई टहल है तो टहल बताई था, टहल कई के आई था, गए रहने। और का हुआ, एमा सोवे का है का? करी तब खराबी रहबे, न करबे तब खराबी रहबे, तो का करी बहिनी? गए रहने काटे, अब न करी तब तो तोहर माई कही है कि जौन है खा खा एक एक थरिया भजार भजार सोवत ही है भतार काटिन, टहली नहीं न कौनो। तो ऐसे जुटी रही जौन हमसे सपरत है, का करी? अरे वाह बड़की जीजी, बड़की जीजी, आवा खाना बन गया बा, खा लिया, तो जा करा टहलिया। अरे बड़की भौजी, मझिलकई भौजी बलावत है, खाना बन गया बा, चला खावा। तू तो का जानी कहाँ तोरे टहलिन टहल लाग रहत है। चला खावा लिया कि चटवाई लागे करा टहल वहल, जानियो। उड़ासी अस रहत हू हरदम। ए आग लगा ना जौनी है ये, ये बड़ी काट के बाटी, आई बाटी, ये बारा पाना फुलौरी खाए, खावा के बलाई बाटी बूढ़ा। तो देखे का जानी काहे हमारे एक सूती खून घटाता है। ऐसी है, इनके दतवे देख लियो तो जुड़ाई जाओ। भाड़ सार है, नरिया जना मुँह फैला ले बाटी, दाँत काढ़ती है। फरुआ दाँत रखा ले बाटी, आ दो ठी पिलाई लेके साथ चली आई बाटी। एक तो बा कलछुल, एक बा तावा। जानी कौने सम्मत में पैदा की ही उनका दोनों का। हरदम खाए, खाइन खाए, खाइन खाए। लाग रहे न जानी पियट होइगा, मड़ार होइगा। पियट के दहरा। का जानी का करे पैदा कैली, चाटी खावा भसुअट मारा, गाड़ी ना भरत है तो का। अरे भौजी का है इतना गुस्सान काहे बाटे तू? चला खाना वाना खा, का जानी कहाँ गई अम्मा ना देखाती है, का जानी कहाँ चली गई। तो जा खा जा ता भरी जाए, खाना हमारा भरी है। अरे बिटिया, हियाँ का करती है? चला खाना बन के बा, चला खाए वालिया, तो वही लागे बतला। और का बतलाती है तू जाई नंदा भौजाई? वही तो जान पड़ता है गुस्सा लाल पियर खड़ी है, उनसे का बतलाती है बिटिया? वो हमार भौजाई ना ही तोहार, कि नंदी आई तो उनका खान पानी पूछ ली। वो देखें तो का सुलगतिया, का पूछी है? चला तू खावा, हम निकाल दी, चला खा बना भाई। नहीं, नहीं, जा खवावा वो बूढ़ा, जा खवावा, हम तो ऐसे सुलगत हई, हम तो सब दिन का खराब यही। आज कोनो नए आए, आज कोनो नए ना आए, हम सब दिन का खराब यही। तोरी बिटिया का तू का देख के सारी जिंदगी जरते चली आई था, कहिया देख के जुड़ाने ने हम। चला तू जुड़ा अपनी बिटिया के देख के, बस हमें जरा तई जरा दिया, जस करतिया वैसे पौबू तू। अरे भौजी, का अम्मा की बात पे इतना मलार करतिया है तू? झगड़ा करे लागत हू सासा पतोह, का जानी का। अरे चार दिन का आई, आई रहा महीना 15 दिन, नहीं तो चली जाबे। का हुआ तोरे घरे छावनी छावे ना आई, आई भौजी इतना गुस्सा आती है जवन। अरे बिट्टी का मलार करता ही, इनका बोलिया ना सुनती अपनी महतारी के, देखतिया का बोलतिया है। हमसे कठोर बात ना सुन जा, जान गए कि नहीं? चाहे केहू नीक रहा, चाहे केहू खराब रहा, ना हम खराब करी, ना हमें खराब अच्छा लागे। हम चाहे रिसियान होई, चाहे कोहान होई, तुका कुछ कहत होई, तो कहा कि हमका कुछ कहती हैं। जब हम तुका कुछ कहती नहीं ना, तो का करे उल्टा बोलती हैं? जो उल्टा बोलिए, हमसे जानती है बर्दाश्त ना हुए, हमसे हो जाए झगड़ा। आ जाए अपन खवावे, हम जाबे ना कर रसोईवा में। ललका दखिना बाटी अपन परस दई है। हम जाब तो फिर कुछ कुछ कुफारे बोलब। ऐसे अच्छा ना जाब ना बोलब। जाए अपने दाँत चियार चियार खाए खवावे तुका। हम ना जाबे। नहीं, हम यहाँ से डोल जाई, नहीं जब तक रहबे तब तक बात बढ़बे करे घटे ना। ऐसे ये डोल जाई तब सही बाय। देखियो बिटिया, देखियो बिटिया, मोटकाना को बा सहूर, ऐसे बाटी है, ऐसे बातिन बात में लड़ाई लागत ही, जानियो, ऐसे बातिन बात में सब कुछ बोल दिया, बस झगड़ा करे लगी हैं। ये नहीं कि देखी देखा, वही दुई जनी बाटी, वहू दुई जनी, ये नहीं कि सहूर, वहू दुई जनी पाई गई, नहीं तो ऐसा ना रही ही। अब वहू दुई जनी बात का जवाब दिए लगी, जानियो, जब से तुम्हें सुनी कि आवत ही है काल्हिन पारव से, मुँह इनका हिलगा हिलगा बाटे, इनका तू ना जानबो, ये बहुत काबिल ये हैं। अरे अम्मा, वो तो हम जानती नहीं यही, भौजी की बोलिए से हमें समझ में आएगा, लेकिन एक महीना 2 महीना रहब ना, सबका ठिकाने लगा दिया भाई, घबरा ना अम्मा, सब सही हो जाई है। यही से हम कुछ बोला तो ना है ना, जानियो, सब जनी सही हो जाई है अपने आप खुदे। बोले दे जौन बोलती हैं। अब वहीं जाब थोड़ा, वहीं महीना 15 दिन रहब, एक टाइम बूढ़ा पठवत ना रही, झगड़ा उगड़ा कइके आए, हम कहें जाता ही अउबे न करो। अब गेहूँ सेहूँ काट लेबू तबे आऊ। जब हम कुछ करबे नहीं करित तो हम जाता ही अब गेहूँ सेहूँ काट लेबू तबे आऊ। एक तो हमारे गुस्सा के मारे चली आए हम। हाँ, नहीं तो का करी, अब तू बलायू, हफ्ता 10 दिन की ताईं पूछेन तो कहते नहीं, तू जा एकदम से, का करेगा, अउबू, अउबे ना किहू, टहले के जूनी में जौन तू जाती है। तो हम कहेन ठीक है, जात ही फिर, अपन बहिरिया लेन। घर लुटाना नहीं की, आई है ठिकाने लगावे। ए घर लुटाना ही आई बाटी, हमार घर लूटे, फूंका आई बाटी। नहीं हमका ठिकाने लगावे, देखित के का ठिकाने लगावे, या तो तू चलिन जाबू हमार घर छोड़ के, या तो तू ठिकाने लगाबू। इहो बताइ देत है तुमका हम। आ जाए आई, आ जाए, आग बोब शुरू कर दिए। ए बिटिया, चला खाए वाए लिया, तो खटिया बिछा दे, अब आखिर जा पहुड़ के सोए हुए लिया। ताकि मानी आवत है दूर से आई या बसे बैठ के, किंचा जौन गोड़े के टेंगुरा सेंगुरा छूट जाए। जानू बच्ची, तो वही लागे बतलावा जाए। अरे वाह ललकी दखिनाही, खनवा वनवा दियाबू कि ना दियाबू? दू जनी बना के धई के ओका देखबू। लावत आई बूढ़ा, काहे तना चिल्लात यहाँ? आखिर परसता दिया लागत है कि नाही? निकाल लाई झट से। ले आ, लिया खा, निकाल देहन। मार गोहार लगाए रहू एक लागन। अरे तो का करी ना गोहार लगाई? सुबेरे के आई हमार बिटिया, देखत या मारे भूख के कलझत है गेदहरे। तुहें दू जनी कुछ जान परत है कि ला बनाई दे दी, खा लिया गेदहरे कुछ? ना गोहराई ना मांगी तो खाना ना दिया तू लड़कन का। तीन तीन जनी बाटू है घर ही में कि निकल जाए खाना। मामी लाओ पुलिया सब्जिया हम खाई, लाओ मामी जल्दी से बनावा दे दिया हमका चार पाँच ठो। उछिन्नी काटू करे ठाऊ भुजई ठाऊ बलावा खाइए पुलिया खाइए। लिया खा लिया भैया, निकाल लाई लिया। लिया दी, तब तक तू बरवा खा, जाई हम सब्जिया पुड़िया तोहरी ता निकाल लाई। हाँ भौजी लावा खाई, तब तक बरवा जा सब्जिया पुड़िया ले आवा। जा जल्दी हमारी ता लावा, खड़ी होके लखा ना दू जनी। बूढ़ा टूढ़ा नहीं के उठ के लाई ना पाई है, बैठ गए हैं पालथी मार मार, पारस लगाए लगाए। एक एक जनी परस परस लाए लाए दी तो खाए। खाना परस दे ना मारे खा सब ही। ए बिट्टी तू खा खाना। हाँ भौजी, चलत ही खाए खाना। चला परस दू भले बाय। दौड़ दौड़ लावे ले कट्ठे सब लेहे आयु। सबई खा जा, खा लड़का तू दोनों जने। अरे भौजी, बड़ा सुंदर बरा बनाए बाटू तू तो। सब्जियो पुड़िया बड़ी नीक यह है। आ खिरिया बड़ी सुंदर यह है, जस परसे रहे थुअर थुअर, बस बहुत अच्छा खाना बनाए रहू भौजी। अहे, सुन रे ललकी दखिनाही, शुद्ध खाना बनावा कर, बरा कुछ कच्चा बाटे, जानिस? बढ़िया शुद्ध बनावा कर, ऊपर ऊपर लाल लाल बाटे, बीचे में दाली कच्ची बाटे का? अब नात बात यही है, हाँ कह ली तो तू जान लियो अच्छा बाटे। देखत या बरा कितना कच्चा देखाता है, देखा ही ना, गुजुर गुजुर हुआ था खाता ही। का जानी कैसे बरा बनाए हैं, खा लिया पेट झरे। हे अम्मी, हम पूरी सब्जी खाब बस, और बरा कच्चा कच्चा देखाता है, हम ना खाबे। अम्मी, हम तो खीर पूरी खाब बस, हम और कुछ ना खाब और। चला तू, ठीक है, तू जने जौन मन का खा लिया, कच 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 ना मचावा। अब मत हो का जानी का भौजी हन का बोला थू। जौन बना बा, बना बा, का भा नीक बेकार, सबसे गड़बड़ात है। हाथ आ जाओ, कुछ कच्चा होइगा तो का करबू आखिर तू? अब बरबराने से बन जाए नीक? अरे बिटिया, तू ना जानबू, ये सब जनी ऐसे इनके सबके हाथ, रोजे के कहियो नून चटक के दे, कहियो धीम के दे, कहियो तेज के दे हैं। ए बूढ़ा, तो चिल्ला ना करा, जान गए नहीं, किंचा कुछ खराब जाए, बस बरबराए लगबू। अतना खराब बात अपन बना लियो सन जाके। अब खाओ, खवाओ सबका, हमरे हिम्मत ना न जा, हम ना बना खाओ। चिल्ला के बात हो खत्म। बात हमारी ताले रहना, अम्मा का भवा बरा, इतना सुंदर बरा लाल लाल बनाए ही, तू का ऐसे खराब रहा था? जा बनावा खा अपन, हम ना बनाओ जा, जब खराब आया है तुम्हें तो। आ, ई बतावा दादी, का हम खाना ना मांगी तो हमें खाना ना परोसा जाए? बतावा, हमार मम्मी नहीं बनाई, अब तू अपने नतीवन का बना खाओ, तो हमका ना पूछ पाओ का खा, कि आप लो तो खा ले। कुल घरे अपना पारस लगा के बैठी है, हमका ना बना, बिना खाए खा, ना बना ली खा ले। छिन्नी काटू नहीं के तोरे तनी भूख लागिया रहा इस नाय ना। तोरे घरे सब बहुते हर रोजे खाए, आनन के परसन ताप में जन झुरा न हो तू। और खाते नहीं, का तू का पकड़े है केहू? सारा दिन घूमत तू हियर हियर केहू खवाए, चाहे खा चाहे ना खा। जान गए कि नहीं? हमार नाती है, हमार नाती है, तो ना रोजे नहीं घरे ही हमारे आवता, छौनी छाई भाई। आ हम पूछ पूछ खाओ भैया, हमार जौन जौन मन के तौन तौन खवाओ लाए लाए। नहीं बूढ़ा, उ लड़का तो आए ना, ओकरे कहाँ भूख लागत है, चिल्लाती है जौन। बैठ बेटा, हम तुका खवाई ता खाना, परसता ही अब्बे। तू बैठा ही खाई। लाई तो सब्जी पूड़ी हम तैता निकाल के, कि खीर पूड़ी खाबो? ए मम्मी, हम सब्जी पूड़ी ना खाबे, खीर पूड़ी खाबे, लाई उमरी ता खीर पूड़ी, अच्छा? चलो ठीक है भैया, लाई तो खीर पूड़ी हम। या मोरी माई, हियाँ तो बड़ी लंबी पारस उठी बा। का रे ललकी दखिनाही, हम कौनो मिली पूछबी उछबी खाना वाना कि ना पूछबी तै? आय? अरे बड़की जिज्जी, पहले हमका सबका खा लिया ले, देखत यहाँ इतना सुंदर बरा बनाए यही बढ़िया बढ़िया, और कहत यहाँ बरवा कच्चा बा है। बतावा तनी मेहनत के हम सुबेरे से दोपहर होता, 3-1 बजत यहाँ है, अब वही खाए का ना, मुँहे भूख ना लागा है। और ऊपर से खाती वहाँ, बिरौती वहाँ, कहती हैं, जौन है बरवै कच्चा बा। देख लिया बड़की जिज्जी, ऐसे ऐसे तो मनई है, खाबो करे, वही पतरिया छेदो कइ दिए। अरे ओ ललकी दखिनही, ये सब ना, ये सब दलिद्दरे घरे के दहरा है, मनई है, इनका सब पे अटे ना, ऐसे कहिए कच्चा पक्का। अच्छा हे अम्मा, अब तू आपन पतोहन का अपने समझाइ लिया बस। बहुत बोलती हैं, औकात के बाहर जाती हैं। बतावा, हमें दलिद्दरे घरे के बतावती हैं सब जनी। इनका समझा लियो, नहीं ठीक ना खाई अब। एका जान लियो, का करे के बलाई हू, हमार बदनामी करे के बलाई हू?